गया। पहले गोस मछरी खाए लू, अब भक्तिन बन गया। हाँ, चला। जब से भक्ताना चले तब से बतावे चली यहाँ तू। हाँ। ओम नमो शिवाय, ओम वाह, क्या सीन है। नमो शिवाय, ओम नमो शिवाय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, मेहररुअन राज करे, मर्द करे। अरे, अरे बाप रे, भाई भंग होइ गवा, गलती होइ गई। जय हे माता दी, हाँ, हे माता दी, भूल चूक माफ करा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। वो दूर रहा। अरे का भुआ अम्मा, दूर कल जाए नहाऊ। हम नहाए वहाए के आई तोरे लगे, ठीक है? अच्छा, हम ई पूछे आ रहे हैं। चार दाईं नहाए हा कि नहीं? अरे हमको तो, हाँ, हमको तो छुए ही नहीं बाटे। बस ई बताओ, खानवा का खाबू? का रोज खाई थी, जो रोज बनवत हूँ। का तू रोज खात हो? तू तो रोज रोटी अकेल तो खात हो। हाँ, जवन कुछ बनाऊ ले। जाती सोयाबीन की सब्जी बनाए, अपना सब खाती। हाँ। तू तो खाबू ना। हाँ। हाँ, तो तू खाबू ना, सबसे जाते अपना खाती बने ले। जानू का कहत हिन, सोयाबीन के सब्जी बनौबू ना? सोयाबीन सब्जी कहत हिन कि मांस में आवत है। जी बनाऊ ओका। हाँ, सही बात या। कहावत में खाए हैं, 100 बिल्ली चूहा खाए गे रही, अब भक्तिन बन गया। भक्तिन। पहले गोस मछरी खाए लू, अब भक्तिन बन गया। हाँ, चला। जब से भक्ताना चले, तब से बतावे चली यहाँ तू। हाँ, अच्छा बनवत यह ना चूल्हो में, हाँ। तो हमसे चार ठे निकाल के दे दू, हमका खाए लेबे। आ ओकरे बाद का हुआ, आलू निकाल दू, चोखा बनाई दू। का हुआ, कि उस बताऊ जी कि अम्मा हमरे खाइन ही। तो एकरे मतलब जौन सब जैसे बिछुरवावे आवत हन, हथवा तो देखवावे आवत हन, तू सब झूठे बतावत होबू। तो का जानती कि हम सही सही बताई दे का? पैसा लेके बहाना रहा तो बस तो है। बताओ। तो तू आई यहाँ वो देखा, मने आवता, फिर ओकर बिचारा तनी बिया हुआ कब होए। हाँ, बस अब बिचारा तो है ये, जा, आई है हमार भंग करे सब। का बा? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः। मैया आरती उतारू रे, जय जय संतोषी मात। मैया मोरी उतारिन बयलिया के तारवा, काऊ लइके मिलने का जाऊँ हो माई। मैया मोरी उतारिन बयलिया के तारवा, बोलो माता भवानी की जय। काऊ लइके मिलने का जाऊँ हो माँ। गेनवा का फूलवा त भंवरा जुठारे, काऊ लइके मिलने का जाऊँ। जय माता की, जय माता की, जय माता की, जय माता की, जय। अम्मा ले, अम्मा, हथवा देख ले तनी के। हाथ बिचारब तब 5001 रुपया माता रानी के चरण में धरा। धूप बत्ती, अगरबत्ती, उनका फूल लवांग लागत है, सब कुछ उनकर सेवा कीन जाए। वो जानते ही, लेकिन थोड़ा कम हम कर दिया। अब देवी देवता को तो हम नहीं कम कीन जाते है, जानू। अच्छा देखा, हम कब 2-3 महला घर बनवाओ। घर बनवाओ? हाँ, नक्षत्र बली बहुत बढ़िया यहाँ। हाँ, देखा या, बहुत भागवान यहाँ, बहुत तोहरे धन है। हाँ, अम्मा सही कहत ही, ऐसे हम दो तीन जगह बिचरवा से हमका ये कही। बहुत रुपया आए तोहरे, लक्ष्मी आई है। हाँ, दुई तल्ला का तू चार तल्ला बनवाए लेबू। कब बनवाओ अम्मा? अरे, बस यह महीनवा उतरे दे, देखा अगले महीने में तोहरे मार रुपये रुपये आवे लागे। तब तो बहुत बड़ी बात है। हाँ, बहुत रुपया आए। अम्मा हो, अब जब कुछ हो ना, तोहरे घरे या तोहरे हियाँ हुए। हाँ, लेकिन यह कि जोन माई भगवती के, देवी के का कहती, दान दक्षिणा देहे जावा करा बस। अच्छा, ले तोरे देवी माता चढ़ाई दे। हाँ, चढ़ाई दे, जा। चढ़ाई दे। हाँ, जय माता की। जय माता की। जय माता की। अब जात ही अम्मा, तनी के देखे रहबा। हाँ, देखे रहा। अरे, हम कुल देखे रहबै, तोहरे घरे कौनो चीज, कौनो बलाई आई न पाए। हाँ, देखे रहो अम्मा। हाँ, तनी के हर एक चीज देखब। अब की हो, बेके दुगना दे। हाँ, अब की आऊ, नरियर चुनरी लेहे आऊ, एक आठी साड़ी ओड़ी लेहे आऊ, खूब बढ़िया चुनरी। हाँ। चढ़ाओ। हाँ, अब की चढ़ाओ 5.25 किलो लड्डू। ठीक है, देखे रहू। हाँ, देखे रहबै, सब कुछ लेके आऊ अब की। अब फल उल 2-4 किलो लेहे आऊ। जय माता की, जय माता की।